हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया मिले नाही मन के। हम तो कहन वनसे पाउडर लियाई दा, हम तो कहन वनसे पाउडर लियाई दा। हाय दैया मैदा लियाए वह भर के, हाय दैया सैया ना मिले मोरे मन के। हम तो कहन सैया काजर लियाई दा, हम तो कहन सैया काजर लियाई दा। हाय दैया कोयला लियाए वह भरी के, हाय दैया कोयला लियाए वह भरी के। हाय दैया सैया मिले नाही मन के, हाय दैया सैया मिले नाही मन के। हे सखी सैया मिले नाही मन के। भागो बहिनी, हम तो डराई गएन। हमें लागे कि केहू होए, पुरवावे लागे तू। अरे जीजी, तू भलके बाटियो, का तू डराई गयू रहा? जीजी पाए लागी, और कहो का हालचाल है? खुश रहा ललका, खुश रहा ललका, मांगी कोखी भरे रहा ललका। और बताओ का हालचाल है, कैसे ऐसे डरियाई गयू तू? अरे जीजी, बस चली आएन, तनी बाता बात कही करे। सुनेन बहुत बढ़िया गाना गावत रही, बस हम चली आएन। अरे जीजी, कहाँ से मटरिया मंगाए लिहू दादा? हरियर हरियर, बड़ा दानेदार बाय, देखो कितना छिलके रखे हिउ। अरे जीजी, इतना कुले छिलके रखे हिउ, का बनेबे हिउ जीजी? गुगरी उगरी छौकबे हिउ का? नाही ललका, गुगरी उगरी ना छौकब ललका, गर्मी से हमार जीभ निमोना खती जवन नियर चटकी रही दादा, जवन नियर चटकी रही कि तोहसे बताई थे राम दे, रलवई घूट घूट हम रहत रहन। हम कहन बस ठंडिया लागे दियो और छिमिया हुए दियो, गिरे दियो बजरिया में छिमिया, चाहे 100 रुपया काहे किलो ना हुए, लाई के तनी चटक के निमोना बनाई। अरे ललका, तुम्हें नाय पता, हमरे हाथ के इतना टेस्टी निमोना रहत, इतना टेस्टी रहत है कि तू खाए लो तो तहार रलवा चीची का बताई का होई जाए। हे जीजी, काव काव मसला में पिसबू दादा कि इतना चुटुक के निमोना बनाइबू? तई हमहू बताए दियो जीजी। अरे ललका, पहिले तो लियब हरियर हरियर धनिया के पाती, हरियर हरियर लहसुन के पाती, हरियर हरियर प्याजी के पाती, और दइयानी लहसुन, प्याज, धनिया, मिर्च, काली मिर्च को लइके अब बढ़िया सिल में रगड़ के, खूब रगड़ के, चटक के, और ललकवो मिर्चवो पीस दियब, और खूब चटक के मसाला बनाइब, तब वही से छौंकब। अरे, जब हम निमनवा छौंकी थे, भूजी थे, हथवा हथवा हमार 2 दिन तक महर महर महका था बहिनी, चाहे जतरा साबुन तेल से बनत, इतना चुटुक निमोना हम बनाई थे। अरे जीजी, हमरे मुँह में तो राल चुयावा जीजी। हमहू चिंकी के पप्पा से कही थे कि हमार निमोना खाए के मन है, गुदरी खाए के मन है, तनी लिहा होता छीमी खाए लेतन, हरियर की छिमिया। कहा थे, जब परी के वराई जाई, जब 20 रुपया किलो हो जाई, तब लेके आए छिमी, तो अभी न लिहन के नाही आवत है। और हे जीजी, इतना चुटुक निमोनवा बनायो हे जीजी, तनी एक कटोरा हमहू दे देतियो जीजी, बनी तो तनी भेजवाए दियो जीजी, हमहू तनी चीख लेतन, कितना चुटुक निमोना बनावत हो जीजी। भागो बहिनी ललका, हमरे बचाबा ही नाई करत है। चार पाँच दाई तो हम ही खाई ली थे निमोना भात, सात आठ दाई हम खाई ली थे, जब हमसे बचत है तो झिनकू के बप्पा खाते, झिनकू खाते। पर जाए दियो, अब तू कहिन दियो है, मुँह फोरिन दियो है, तो जैसे बनी तैसे एक कटोरा भर के तहार निकाल के और तोहरे घरे पहुँचाए दिए। अच्छा ललका, भेजवाए तो हमें देही परी, नहीं आए हो, इतना बोले बतवा नहीं हूँ, मटर वटर कुल देख के गयू है। और बतायो दिहे ना निमोना बनाई, और ना दिए तो नजर वजर लग जाई, तो हमें एक झेले के परी। यह बात के तू टेंशन न लियो, हम अब्बे छौंक के जो हो जाई तो भिजवाए दिए। हे जीजी, इतना कुल्ले मटरवा निकोले हो छिमिया, का करबू, कुलहिन के निमोना बनाए देबू का? नाही, सोची थे कुछ निकाल ली और सवेरे दाना छौंक दिए, चाहे के साथे नाश्ता हो जाई और लड़के वो टिफिनो में लेके चला जाई है। सोची थे दनवो छौंक ली, यही भाते भात हो जाई, निमोना दाना दुइनो खाई ली। नाही जीजी, ठीक सोचियो है, सही सोचियो है। नाश्ता हो जाई चाहे के साथे और टिफिनियो हो जाई। हे जीजी, तो हम चली थे ना। हे जीजी, निमोनवा भेजवाए दियो जीजी, भूलियो ना। हाँ जीजी। भले भले ललका, रहाई देतियो, सीधा कहा, अरे भेजवाए देब यार, मने हमरे बाती तो एतबार नहीं है का? ए, जातियो घरा भेजवाए दियब, जानियो, संझा हुए से पहले तोरे घरे पहुँच जाई, तू निमोने भात खाए हुआ जाए। अच्छा जीजी, चली थे, तबरिया तो हइया है जीजी, चली थे, पाए लागी।